अरे रुका हो कल्लू भैया, केतना तेज भागत चला जाता है कि पूछा ना। त का करी बतावा, तुमका तो घंटा भर लिपस्टिक लगावे का। हमरे लिपस्टिक ही मा ही जरा जाबा कुल घर आए। तुमका तो सिर्फ उहे लिपस्टिक लगावे के रहत है। एक मारा कही थी, जहाँ जाए के रहे पहिले सज लियावा करा। जब चले के होत है कहूँ, तो लिपस्टिक पाउडर पोते बैठा थियो। ए हे, चला ना जा, आइ गए, रुक जा। अम्मा कहाँ गइन और कलुआ कहाँ गा? अम्मा और कलुआ पीछे ना आया है, आगे चला गा है। यहीं तो रहती हूँ, लिपस्टिक पाउडर पोतत रहती हूँ, बैठ के यहीं पोतती हूँ। देखा हमरी सास का, कैसे हमें बेवकूफ बनाइन, अपना आगे आगे चली गइन। यो ना कहिन कि चला। और जौन ऑटो करे रहा, उ कहाँ गा? अरे, उ भाड़ा बहुत मांगत रहा, एक मारवा का वापिस कइ दिहन। तो अब का होई? तो अब का हो, पैदल चला। तुमका तो तनको खिसियाई ना लागे, पैदल लई चलाई मा। इतनी दूर हम पैदल चली आए? गजब, तुहे कहन खिसियाई ना आए लाग। अरे चला, नाटक ना करा। घंटन से होइगा हम मूड़े पे लइके लादे ठाड़ हई, आ तुमका तो समझाइन मा ना आवत। चला हुए चला, ना यहीं ठाड़ रहा। अम्मा और कलुआ निकला गए और तोहरे चक्कर मा हम यहीं ठाड़ रहि गएन। तोहरे चक्कर मा हमहू रहि गएन, नाहीं तब तक कानी कहाँ पहुँचित। एक तो ढेर सारा सामान लइके चलत हूँ, जहाँ चलत बांधे। से लागत है एक महीनन गुजारे के बाय। चलत यहाँ कि नाय, नाहीं तो हम जाई। लिया इहो लइके चला, हम ना लइके चल पाउब। ना लइ चल पउबू त यहीं फेंक दिया। ला दे, यहीं फेंक दी। देखत नाय है मूड़े पे तना बोझ लेहे है, एक हाथे बैग संभारे है, एक हाथे बोरिया पकड़े है। और एक ठिन से एक ठी बैग ना संभर पावत है, एक ठी छोट के बैगी में थकी जाती है। चले के हुए तुहाँ चला, और नाहीं तो इहे बोरिया और बैग हम छोड़ के चला जाई अपना घरे, नाहीं तो हम चला जाई। ससुर जब से ई जिंदगी में आई, तब से हमार जिंदगी ऐसी तैसी चली गए। हमेशा परेशान करत रहत है। चले का है कि नाही? लागत है बहुत परेशान करे। चला, चलत हई। अब घर से निकल आए हई तो चलबे करब, नाहीं तो बतौते न तुमका। चला। अरे रुक जा, तोरे दुई जने माई पूत, केतना तेज भागा था। पता नहीं कैसे चलत है माई पूत, हमसे चले ना जाता है। हमरे सास का देखा, घरे काम बताए दिया तो कहीं न जाए। अहिया देखा कैसे उलरत चलत हैं, और घरे काम कह दी करे का तो कहीं न पाई है। ऐसे आगे आगे चलत हैं, और घरे कह दी तो ना कह पाई है। घर भर नाटक फैलावत ही। घरे जाई तो बताई तिनका लौटी तो। हे हो सुना। का होइगा? ऑटो कइ लिया, हम कबो इतना चले ना है, चल ना पाउब। कहत रहा कि ऑटो ठाड़ भय, अब ऑटो कहूँ पता ही ना है। पैदल ही चला। चुप्पे चली आवा, पैर बढ़ावत। तुमका ऑटो ना फाइटर लाइक दे दियब हम। ओ तो लरी रहू ना, चुप्पे चली आवा। इतना कसाई मनइया है। हम इतना देखा सामान लादे है, चल लियत है, आ इनसे चला ही ना जाता है। ये देखा ससुर के हम कितना सामान लादे है, चल लियत है, आ ये पैदल ही ना चल पावत यहाँ। पैदल ही आवे मा आफत है, न सामान न कुछ ले है। काहे, हम कुछ ना ले है, पर्स ना ले है का? बहुत बड़ा पर्स बा, बहुत गरू बा, थक गए होबू। तू उल्टे ना बोला, चुप्पे रहा। ऑटो फाटो के पैसा ना आए ना, चुप्पे चली आवा। अम्मा के देखा, झोरा लेहे आए तब्बो चली जाती हैं, देखा। उनका शरीर ना देखता है। हाँ, तू अन्न तो खाती हो ना आए, वनही खात हिन, वही तो फूल सूंघ के रहत हिन। ई मनई तो हमार सुनी ना, और सास के मारे तो और न सुनी। जाती हैं मटकत, ये नहीं फुसलाई लावा, तो बने। अम्मा, हे अम्मा, अम्मा। देखा, सुनत ही ना आया है। सुनात ना है ना अम्मा? सब सुनाता है, बराबर चली आवा। सुना हो, ऑटो बुलावा, नहीं तो हम यहीं बैठ जाबे। से चला ना जाता है। अरे भैया, सुने है कि जहाँ 1 रुपया ऑटो रहा था, यहाँ 10 रुपया लिया था है। यहाँ 10 रुपया लिया थी। अरे, यहाँ तो बहुत पैसा लाग जाए। ये कलुआ पिद्दी भरे कहाँ है, बस हुलक्का लगावे लायक है बस, और कौनो ना काम आवत इनका। जहाँ ऑटो बुलावो करते हैं, वहाँ तो और ना बुलाई है। अब बुलावा हो ऑटो का। निकाल पर्स से पैसा, बुलाई था। हमरे कहाँ पैसा बा, जवन कहा था पैसा निकाल पर्स मा से। तो का छूछे ले आ पर्सिया, जब पैसा ना आए ना तो काव करे लावे लागी? देवा पैसा तब तो रहे, तोहरे तो कंगलिये छाई रहा था। तू तो कहा था कि हमरे लगे पैसा बाटे, दिया था कि रहबे करे। का करे फालतू ई पर्स वर्स लावे लागी, जब पैसा वैसा ना आए ना तो कहूँ फेंक दिया। हमसे फालतू बात ना करे। फेंक दे, फेंक दे पर्सिया यहीं। चुप्पे रहे, ई फैशन आए, पर्स टांगा जात है। हैं, देखा इनके फैशन वाली के, बड़ी फैशन वाली। बहुत मटकत रहू घरा ना, अब हुआं जात जात ले हालत खराब होइ जाए, फैशन के पता ना चली। बतावा भगवान, ऐसन कसाई मनई मिला है, कौनो दया वया आवत ही ना करे। बोलावा ऑटो, नाहीं तो हम यहीं बैठत हई, हाँ। लिया नाहीं तो हम यहीं बैठी जात हई। सुना, कोनो सुनते नाहीं बाटे। लिया, हम बैठ गए। अब बुरौबे करिहे ऑटो जब बैठ गए तब। हाँ, तो तू यहीं बैठ जा, अब बैठा, अब केहू रुकी ना तोहरी ताईं। अम्मा, जल्दी जल्दी चल। चलत तो हई भैया। कहथिन बहुत भीड़ बाटे। अरे भैया, पूछा ना, बहुते भीड़ बा। पता है भैया, बहुत भगदड़ मच गई रही और बहुत मनई मरिउ गा है। अरे दादा रे दादा, तब तो बहुत संभल के रहे के पड़ी। अरे रुका, कहाँ हमें छोड़ के चला जाता है? चली आवा, चली आवा, रुके केहू ना जौन सोचत यहाँ। अरे भगवान, हम तो सोचत रहन हम तो बैठ जाबे, त ई आदमी ऑटो बुलाए ले, लेकिन ई तो छोड़ छाड़ के चला गा। लेकिन बहिनी, बहुत कसाई मनई बाटे, देखा छोड़ के चला गा, तनिको दया ना आइस। वका परवाह थोड़ी ना बाय हमार, इनका कौनो परवाह थोड़ी ना बाय हमार। गंगा में जइहें त 11 डुबकी लगइहें, कहिहें, "हे भगवान, ई हमें दोबारा ना मिले।" थाकी गएन हम ऐसन आदमी से, इनका कौनो परवाह थोड़ी ना बाय हमार। ना इनके घर दुआर सही, ना शकल सूरत, और ना कौनो लक्षण सही। देखा दादा, कहाँ निकल गा, कहूँ भुलाए त नाई गएन? भुलाए गएन तो हमार आदमी हमें हेरहू ना आए, जवन आदमी बा। और एक जनी हमरे सास जौनी है, मैं कब्बो कहबो ना करिहें कि जा बेटवा ढूंढिया हमरे पतैया का। अरे दादा, हमें तो अपन ध्यान खुदे रखे के पड़ी। नहीं तो अपने सास का वहीं डुबकी लगाए दी, चली जा, लेकिन उनका बचावे के ताई दुई जने बाटे ना, उनका बचावे के ताई तो उनके बेटवा बाय, कलुआ बाय, और हम रहि गएन तो हमें तो कौनो न बचावे आई है। बहुत ध्यान रखे जरूरत बाय, देखी कहाँ गवा, केतना रहि गा वहीं। अरे बस आए गवा गा प्रयागराज स्टेशन, थोड़ी दूर और बाय। अरे दादा रे दादा, बड़ी मुश्किल से हियाँ तक साथ मिला। और हमरी सास का देखा कैसे मटकत चली जाती हैं। और सब जने हियाँ तक पहुँच गवा गा, और ई नाय कि अलग अलग चल दिया जाए, सब जने साथे रहत जाया, एक साथे रहत जाया। हाँ, हम अम्मा और एक्के साथे रहबे, हम तोहरे साथे ना रहब, तोहसे भला तो हम अकेले रहबे। हमन भरोसा तहार, कहूँ हमें गंगा मोही बोर दिया तो। अरे अम्मा, हम तो चूकिन जाब, हम तुहका बोरे पाउब तब ना, ओसे पहिले तू हमहिन का बोर दिया ना। हमरे ऊपर लद के बैठ जाबू तो का हम ऊपर आए पाउब? देखा था भैया कैसे बोलत यहाँ है, देखिए अम्मा कैसे बोलत यहाँ है। एक काम करत हई, हम और कलुआ जात हई, तू दुई जनी यहीं ठाड़ होई के देखा देखी कई के लड़ झगड़ लिया। ससुर घर हुए चाहे बाहर हुए, हमेशा इनके दुई जनी लड़ाई करत ही। बतावा, हम कुछ कहन हन अम्मा का? अच्छा बेटवा, तू ही न बतावा, हम कुछ कहन हन? अब आई गए आफत। देख ले कलुआ, इहे सब हुअत है इनका सबका लाइफ है। अपने तरफ से न बोला, वही तरफ से आफत आई गए। हाँ भैया, हम तो तुहिन से सीखत हई, यही लिए हम आगे तोहरे हिसाब से सीखबे। लेकिन एक बात बा, हम तोही तरह ढील ढील न रहबे। अब भैया सुना तो, अरे अम्मा थोड़ी जल्दी जल्दी और चल। चलत तो हई बेटवा, और कैसन चली? भैया सुने है कि हुआँ विदेश से गोरी गोरी बिटिहनी आवत यहाँ, बहुत सुंदर सुंदर लड़की आवत यहाँ, कहूँ एक आध हुआँ सेट हो जाए तो बन जाए काम। वहीं ब्याह कइ लीत कौनो के साथ, हमहू डुबकी लगाए लीत वहीं, तो हमारा कुल पाप उतर जात। भैया कहा कि अगर मेहररुआ साथे डुबकी लगावे तो उद्धार हो जात है। अरे कलुआ, मेहरिया नीक हुए तब ना, हमरी के नाय मिल जाए तो उद्धार नाय हुआ तो पतन होइ जात है। हमहू तो कहत हई कौनो दूसरे से कइ लिया, तो तहू भाई भौजी के पीछे पड़ा है। अरे ससुरऊ कौनो देखे करे चाहे तो कैली कि वैसे न देखिस, अगर कौनो तोहरी ताय सेट होइ जाए तो हमरी ताय ढूंढ दीस। चला अब्बा वहीं गोरी गोरी मैडम धुलौबे तोहरे दुई जने का। सुन लिहिस का हो? का जब इतना तेज तेज चिल्लाबा तो सुनिए ना। तहार तो किस्मत ही खराब बा भैया, भौजी तहार पिंड ना छोड़ी है। अगर हम तहार पिंड छोड़ दियब ना तो जिंदगी भर रड़ुआ मर जाबा। कौनो हेरे ना, पसंद ना करे, ब्याह करब तो बहुत दूर के बात। अपने रूप कतना देखता है और गोरी मैडम का ढूंढिए, न कौनो ढंग बाय न सहूर बाय। अम्मा, अब तू ना कुछ कहबू, अब्बे हमार कौनो बात हुआ तो फटाफट बोलती हूँ। कहते तो बाटे, कैलीन तो ना है। जब देखी तब करे ना, ना इनके सकलन में दम बाय, ना इनके पास पैसे कौड़ी बाय, ना से तू डरा करत हो। इनके बेहगवन देखा कब हुआ था। ससुर देखा जेके माई बाप ना कदर करे, दूसर मनई का कदर वैल्यू करे। खुद तो कौनो बिटिया ढूंढती ना है, और जब हम कौनो जुगाड़ लगाई थी तो वहू में हमें सुनावा थी न चार बात कि हमार रिश्ता टूट जाए। के करी तुमसे? बिटिया ढूंढा, बिटिया ढूंढा। इतना बुद्धि दुल्हन ढूंढे में लगावत है, उतना कमाए में लगावत है तो तहार ब्याह होइ जात। चुप्पे नहाए आवा शांति से और चुप्पे चला आया। यही लक्षण के मारत हम तुहें लइके आए ही न उहावे, ताकि तुहें भगवान बुद्धि दिए। चला चुप्पे से नहाए लिया। हाँ बहिनी भैया लोग, हम तो कुंभ मेला नहाए पहुँच गए अपने पतैया के साथे। और तोहरे सवन आवा, लेकिन बहुत भीड़ बाय, कुछ दिन रुक के आवत जाया, 6-7 तारीख के बाद। अबहीं तो बहुत भीड़ चलती है। हाँ भैया बहिनी लोग, अगर आपका हमार वीडियो अच्छी लाग हुए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिया जाया। तब तक के लिए बाय बाय, टाटा, मिलते हैं अगली वीडियो में।